अमेरिका जात है पढ़े काका। अरे हमार बच्चा, जाओ पढ़ो, मौज में रहो लाला ना। हाँ। हाँ, ना रोज तू पाई मारे का। अरे लोग का छोड़ के मना नाहीं कहा जाए का। अब तू अंग्रेज जाए बा, हमरे समझ में नाहीं आवत, तू उहो कुछ भाषा पूछत है। Yes, yes. This man is coming. Yes. अब हम समझ न पाए था आप सब बतुआए। Who are you? No, no. Yes. Yes, no. अंग्रेजवा सार मार के चला गए। अरे भैया, काहे तू अंग्रेजवा मार के गए? का भा? मार के गए? हाँ। जाने नाहीं काहे मारिस है? हाँ। वो कहत रहा कि इतना इंग्लिश तोरे जब आवत है, तो ये देहाती में का करत हो? चलो हम अमेरिका में। का भैया? का भा? मने लड़कियों को हमरे मार के गा है, उ सार, ये, चल, कितना दूर बा यहाँ से अमेरिका? अरे सार, कटत नाई है। ए बाबू। आय? अरे, हमें पेपर देवे जाए के बा, गड़िया के चबिया कहाँ बा? गड़िया के चबिया का करबो? तब कुछ हो जाई। साइकिलिया हो बा, हवा भराई लेके आना सजवा। अरे, खलियावाबाद जाए के बा, हम साइकिल जाब। खलियावाबाद जाए के बा कि खलीलाबाद जाए के बा? वह खलीलाबाद। जितना पढ़त हो, तौने में ना इतना समझ पाओ। तो हम साइकिल से नाहीं जाब, हमें गाड़ी दो, हम दूर जाए के बा। अरे भैया, ले लो, वो वहाँ देखो, अब कहूँ लाइसेंस फाइसेंस हइये नाहीं, हेलमेट हइये नाहीं, और कहूँ पकड़ लिए, तब का करबो? अरे, तू ओकर टेंशन ना लियो, हम चला जाब। क्यों नहीं? कैसे जाबो? रोडवा धरे चला जाब। पिछवा ताका की हो, अपने नाहीं, अभी रखे है, लेकिन पाई जाबो। बताओ कहाँ धरा बा, हम ले लेबे। आलमरिया किनरवा भूसा जौन जहाँ धरे नाहीं है, हाँ, हाँ, हाँ। वही भूसवा के बगलिया कहीं ऐसे जब जाबो, बगलिया कहीं जाबो। हाँ, तो वो वहीं बगलिया वैसे टांगा बा। अच्छा, ठीक है, जा फिर। अच्छा, जाओ। ठीक है, जाओ। लेकिन है, फेल होई के ना आयो। अरे बाबू, पास होई के आए बाबू, हाँ, चिंता ना करो। हाँ, पास होई के आयो। पास होई के आए। हाँ, ठीक बा। ए बाबू। हाँ भैया। हम जात है जौन है पेपर दे। हाँ। खलियालाबाद। खलियालाबाद नहीं, खलीलाबाद। खलीलाबाद, हाँ, हाँ। खलीलाबाद। और एक काम कियो। हाँ, हाँ, कहो। हेलमेटवा नाहीं लिहो। हेलमेटवा लाओ, दियो, कहाँ पे? ओ, देखो, हाँ। रुक जाओ, हम लाइत है। हेलो। लाओ, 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 लाओ। लियो, एका लगाओ, आँखी में, ये मूड़े में ना लगायो। अच्छा, तब कहाँ लगाई का? ये कहीं हथवा में पहिरे रहे। हथवा में? हाँ। तो यहाँ कौन फायदा बा? गिरे परे, कम से कम हाथ गोड़ तो बचा रही। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक। और मूड़ में लगा लेबो तो आँखी से कम बिलगाई। और एक्सीलेटर और जौन है क्लच, हाँ। ये पहाड़ ध्यान ना कियो। अच्छा। और पीछे ताका कियो। और धुआंधार गाड़ी जाए के चाही। अच्छा। हाँ, ओमहा कौनो कमी नाहीं होए के चाही। मतलब ब्रेक व्रेक नाहीं दबावे के है? कुछ नहीं। और खूब ध्यान से जायो। और पीछे मुड़ मुड़ देखा कियो हरदम, केहू आवत तो नाहीं है। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ, ठीक, ठीक है। और इतना ध्यान रखे रहो। ठीक है, ध्यान। हाँ। तो एका टांग लिए में, हाँ? हाँ, ओका हाथ में पहिरो। हाँ, अच्छा, स्टार्ट कर लो गाड़ी। अच्छा बाबू, जाते हैं। हाँ, जाओ, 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 जाओ। ठीक है। हाँ, ध्यान से जाओ। ठीक है, ठीक है, जाते हैं। पेपर बढ़िया से दिहो ना। अच्छा, पास होई के आई? अब पास होई के आयो, अगर जो फेल होई के आयो, अरिये लेके रिया तब। हाँ। अच्छा, ठीक है बाबूजी, चल। हाँ, ओका पास होई के आवे के बा तू, हाँ। देखो, स्टार्ट करके लेके जायो, मारो हंडलिया हरिया। अरे बाबूजी, स्टार्ट नहीं होत बा। लुकारा दिखाई। गोड़वा तनका भैया, तनका स्टार्ट कर लियो। हाँ, हाँ। ठीक है, अब जाते हैं। हाँ, जाओ। अब ध्यान से जाओ। हाँ। नहीं लगाओ, चौतरफा रास्ता है ना। हाँ साहब। किधर से भी कोई भी आएगा तो बच के नहीं जाना चाहिए। क्यों, कोई मने ये मसा नहीं भी नहीं। हाँ। हाँ, तो तनिका तमाकू लियो, सुरती बनाओ तो। सुरती? हाँ, बनाओ, सुरती बनाओ। बनाओ, कोई आना जाना नहीं चाहिए। कोई आएगा तुरंत पकड़ना उसको। हाँ साहब, ये गैरी जात के क्यों मसा नहीं भन पर, एक हाँ, परंदा ठीक। पर नहीं, चिड़ै चुरंगा नहीं जाए कोई। हम तो है ये पे। ध्यान दिया रहो, वो तरफ, ये तरफ हम देखे थे सामने। ठीक है साहब। हाँ। सुरतिया बनाओ। ये काव खजुआओ थे हो? ए, रुक, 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 रुक। ए, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। ए, नंबर प्लेट ना है, हेलमेट ना है। साहब, इन कहीं लाए हैं, गड़िया निकाल के। कल लाए हो? हाँ, कल ही लाए हैं अभी। अरे, तो हेलमेट खरीद लेना था। और नंबर प्लेट डलवाओ इसको। हाँ, डलवा लेंगे। मैं घर पे गए थे, आए थे खेत में। बगल खड़ी करो, खेत देखने के लिए। बगल खड़ी करो। कर ले। चलो, अच्छा, ठीक है, जाओ, जाओ, जाओ। ठीक है? पूजा हेलमेट लगा के चलना। हाँ। पूजा वूजा हो गया। और दोनों लोग हेलमेट लगाओ। नहीं, मेडिकल से लेना भूल गए थे, मेडिकल से भी ले लेंगे। अरे ठीक है, जाके मेडिकल पे ले लेना, जाओ। जाओ, जाओ मेडिकल पे ले लेना। सुरतिया बनाए ना हो। ए! हाँ साहब। तेरे खजूली पकड़े है? साहब, डर के मारा कहीं नहीं, दाँत बहुत परेशान की है। अच्छा, दूर रहो, वो खड़ा हो। सुरती उरती ना बनाओ, रह दो। दाँत होइबा तोहरे मरते। अरे साहब, गलती होइ गई अब। रुको, रुको, रुको। ए! कहाँ जा रहे हो? रास्ता पूछा जाता है। अरे, हम रास्ता तुमको बता देंगे। ये कहाँ जा रहे हो? साहब, पेपर दे जात है। पेपर दे जाता? हाँ। तो हेलमेट नहीं है? अरे साहब, हेलमेट वही चाय पियत रहन दुकनिया पे, वहीं भुलाए गए साहब। इंग्लिश ना पोक, इंग्लिश ना पोक, पहले बताओ कहाँ जा? अच्छा, ये गाड़ी कागज निकालो। कागजो ना है साहब। कागजो नहीं है? नहीं। अरे हवलदार साहब। ए, इंडिकेटर टूट है हो। हो देखो, मोबिल बहावत बा, प्रदूषण फैलावत है यार। अरे साहब, जाए दिन जाए, पेपर दे जात है। गाड़ी में ना है, एक काम करो, इनके चालान बनाओ। जा जी साहब, रह दिन जा, चालान ना बनावा जाए। एक बार दिया जाए, एक बार। नहीं, नहीं, चांस ना देखा है। चांस दे, वो बार बार गलती करी है। हाँ, हाँ, हाँ। इंडिकेटर टूट गया, 500 रुपया। और डीएल, ड्राइविंग लाइसेंस। नहीं साहब, अरे अभी उमरिये ना है हमार भाई कि हम जौन है डीएल बनवाई ली। तो 25,000 ओकर। 25,000? हाँ। जुर्माना। अरे साहब, छोड़ दीन जा, जाए दीन जा, गरीब आदमी है, जाए दीन जा। नहीं, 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 नहीं। तो प्रदूषण फैलावत हो एकर 500। लेकिन साहब, तोहरे स्टारो नाई है, स्टार हुआ था वो लोग गाड़ी वाड़ी रोक सकत। हमरो लोग स्टार हो जाए, परेशान ना हो। कानून पढ़ाते हो? अरे साहब, आईडी वाईडी आपका जौन है, ये नाई बा कुछ। कितना बड़ा अधिकारी हमारा आईडी देखत हो? हाँ? चलानो बुको ना पहले पढ़ तो ले, ओकर बाद आईडी देखो हमार। कानून बताओ तो, कानून। Insurance, insurance. कुछ ना है साहब, हमें जाए दीन जा। अरे गाड़ पे गिरी 20 वटाना, होश में होइ जाओ। चलो। तब का करना है? 10,000 इंश्योरेंस का। चलानवा कुल कितना बना? चालान तुम्हारा 45,000 बना है। काटो साहब। चालान कर दें? हाँ, चालान कर दो साहब, जाई हम, बहुत लेट होता है, हमें पेपर दे जाए खातिर। अरे आराम से खजुआओ यार, इस तरह से खजुआते हो? 45,000 का चालान मार दे रहे हैं। मार दो साहब, जाई तब हम। जाओ, लेकिन हेलमेट जरूर खरीद लेना। ठीक है साहब, खरीद ले। हाँ, हेलमेट जरूर खरीद लेना। ठीक है। अब क्या है, सब पुड़िया सुरती लिया है हम। घड़ी बहुत ड्यूटी करके थक जाए। 45,000 का चालान मरवा दो। छुट्टी मांगत हो। कानून पैसा देता है सरकार। हवलदार। हाँ साहब। जाओ पहले पैंट पहन के आओ, जहाँ लैट्रिन करने गए थे वहीं छोड़ के आओ ना। जाओ पहन के आओ, कानून की बेइज्जती कर रहे हो मर्दे। जाओ, जाओ। साहब, वो है आप दिन गए रहा वर्दिया तो वो ढील पावत रहा। अरे जाओ पहन के तो आओ यार, बेइज्जती करा रहे हो तुम। और जूता जो दिए थे उसको पहन के आओ, जाओ, जाओ, जाओ यहाँ से जाओ, जाओ, नहीं मार पड़ेगी, जाओ। कानून की धज्जी उड़ा रहे हो मर्दे। बाबू। हाँ भैया। अरे बाबू, गड़िया के चालान होइ गए। चालान होइ गए? 45,000 का चालान कर दिया। यही नाता कहे रहे गाड़ी लेके ना जाए। अरे जब बताए रहो रहिया कि खेते में की चला जाए, वहू खेतों में के गए, तबो मिल गए। तो खेतों में का करत रहे, गेहूं सींचत रहे? अरे गेहूं ना है, वही नहरिया पकड़ लिया, नहरिया पर मिल गए। अच्छा, तो ये बताओ, तू आपन कमवा बताओ, मने फेल भयो? पास होइ गए बाबू, पास होइ गए। अरे हमार लड़का पास होइ गया, हाँ, पूरा फुल पास हो? फुल पास है बाबू। कितने काटिस है? 45,000 का काट दे भाई। 45,000 का काटे है? हाँ। तो गड़िया है 50,000 का। तब का करा जाए? तो एका लाओ बेच दी। तो फिर नहीं भरे, तब भरे नहीं पड़ी? जब गड़िए नहीं रही तो कहाँ चालान भरब? अच्छा, जे लेते भरी। हाँ, जे खरीदी ते आपन भरी। भाई का काका, भाई का? अरे भैया, तू नहीं जान पायो। भाई का? लड़को हमार रहा, ओकर परीक्षा रहा। हाँ। तो गए रहा है खलीलाबाद। इम्तिहान दिए। हाँ। परीक्षा, हाँ, हाँ। हाँ। तो वह दे के जात रहा, मनो कि आवत रहा, और वहीं काट दीन। काट दीन? हाँ। काट दीन चालान, 45,000 का। बा, मर्दे सामी हटाओ, ये कुल जौन कट गए, कट गए है काका। हाँ। गाड़ी घरे खड़ी करो और देखो, एक्के बेटवा बा। और टोला टाटी में देखो, गाँव होनहार बा, हाँ? हाँ। काका, हाँ। एका बाहर पठो पढ़ावे के। वह हमहू सोचत है। और बाहर पढ़ ली काका, तो हमें सब अनपढ़ मनई बाटी। तो बहरे कितना दूर भेज दिया का? एका पठो काका, वहीं जहाँ इंग्लिश पढ़ाई जात। इसे हमरे काहे के मतलब, हमरे सब अयोध्या किनारे बाटी। हाँ। तो यहाँ अंग्रेज आवत हैं। हाँ। ओकरे बाद में और दूर दूर के मनई आवत हैं। घूमे टहरे आवत है ना। हाँ, तो बोल सब समझी नाहीं मिलत। नाहीं समझ मिलत हो। अब काका एका पठई जो वहाँ। कहाँ? जहाँ पढ़ाई जात है, अंग्रेज जहाँ पढ़त हैं। अच्छा। हाँ, इंग्लिश जहाँ पढ़ाई जात है। अमेरिका। हाँ, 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 हाँ। मना बाय, मना बाय। मना बाय। अमेरिका जा बाबू, भेज दो। पढ़ लेबे लाला, वहाँ। हाँ, हाँ, काका भेज दे, देखो लड़का हम इंग्लिश ये पढ़ा। तो एका गड़िया दी बेच, तो बेच दी, और चालान कटा बा, जे खरीदी ते भरी। हाँ, तो का कोनो व्यवस्था करके भेज। एका निपटाए दी। हाँ, भेजो काका, जाए तो एका हम पढ़ाए दी। हाँ, काका पढ़ाओ। अब आजे भेज दी एका। हाँ, भेजो, नहीं भेजबो तो बात बिगड़ी जाई। हाँ। और यही हमरे सब अनपढ़ मड़ई आवत तो कुल इंग्लिश पोंख के जात है, समझे न मिलत। हाँ, का कह के जात है, काज गरियाए दिन दुई ठू गायरी। हाँ, वो ना जान मिलत। भैया। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। चलो बाबू, अच्छा, चलो, चलो, तैयारी गरम पानी पी लियो। हाँ, चलो, चली। ओकरे बाद में आओ। हाँ। हम व्यवस्था करता ही तो है। पठो, पठो। भैया, हाँ। लेओ, बैगवा लेओ। लाओ, बैगवा ले ले। हाँ, आओ। आओ भैया, थोड़े दो कदम और हरिया पठाई दी भैया। का बताई भैया, बहुत दुख। ऐसे यार, अब का करी, ईंटा धरिता है। अरे, अरे बाबू, बाबू, अब नहीं जाए, बाबू, ना रोए, ना रोए, अच्छा, रोए कुछ नहीं मिले तुला। हाँ। ए काका। अरे भैया। अरे हम अमेरिका जाते हैं पढ़े काका। अरे हमार बच्चा जाओ पढ़ो, मौज में रहो लाला ना। हाँ। हाँ, ना रो चुपाई मारे का। अरे लोग का छोड़ के मना नहीं कहा जाए का। ए भैया। हाँ काका। वो गड़िया बा तोहरे? गड़िया बा, गड़िया बा भैया, गड़िया ले जा तो भैया, जहाजिया तक छोड़ दे तो बाबू। रो ना भैया। ए काका भैया। हाँ? हाँ, देखो जाए देन। नहीं, नहीं, ठीक बा। जैसे इंग्लिश पिक्चर उक्चर हमरे सब देखी थे, नाई समझ में आवत। हाँ, हाँ, हाँ। और पढ़ के आई तब समझाई हमरे सब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। भैया, रो ना, रो ना। ठीक है, आओ, चलो, जाओ, गाड़ी ले आओ, गाड़ी, गड़िया। आओ, जहाजिया तक छोड़ दिया भैया। ठीक बा, ठीक बा, ठीक। हाँ, पढ़ो। अच्छा। मन लगा के पढ़ो। हम इंग्लिश ही पढ़ब बाबू। हाँ, इंग्लिश ही वह पढ़ाई खातिर भेजत है। आ गए भैया। हाँ भैया, आ गए। हाँ, बैठे, भैया, बैठा बैठो। जा बैठो, बैठ लो भैया। अच्छा, पा लागी बाबू। पा लागी ना करो। हाँ। अब इंग्लिश बोलो। अच्छा, इंग्लिश अब नमस्ते करो। अच्छा, ठीक बा, ठीक। हाँ, वही नाते तो हमहू वैसे अब नमस्ते करे के सीख लियो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, यही नाते इंग्लिश पढ़ावत है। ठीक है, पढ़ के आए। जाओ, पढ़ के आयो भैया। हाँ बाबू, तार सपना पूर कर दे। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ भैया हमारे। बाबू, नमस्कार। अरे, हमार भैया आइ गयो। हाँ, आइ गए बाबू, पढ़ के आइ गए। लाला, जब आयो है, तो हम फोन किए हो, तो जोकर भेज दिए हो, जहाजिया कै बजे आ है? Yes, no, yes, no. ओ, देखो, हमार लड़कवा इंग्लिश पढ़ ली। No, no, yes, yes, yes. इंग्लिशिया जान गए। Yes, no. हाँ। No, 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 yes. कहे हो तो जोकरक भेज दिए हो, फोनवा किए हो। Yes, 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 no, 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 no. अच्छा। Yes, no. अच्छा, चलो भैया, तो चलो पानी वानी पियो। Yes, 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 no, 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 no. हाँ, चलिए, घर पानी वानी पी लियो भैया। Yes, no. काका, नमस्ते। अरे लाला, नमस्ते। अच्छा, ये बताओ, पहले जयरामी करत रहे हो, अब नमस्ते करत हो। Yes, yes, yes. No, no, no. ए, अमेरिका से पढ़ के आए गे लाल। इंग्लिश? Yes, yes. अच्छा, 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 no, no, no. ठीक, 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 ठीक भैया, पढ़ लिख के होशियार हो। Yes, yes, no, no. Yes, yes, yes. No, no, no. अच्छा, अच्छा। अनी बड़ी मेहनत कियो भैया। Yes, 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 yes. पहले देहात में जयरामी चलत रहा। No, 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 no. No? Yes, yes, yes. ठीक, ठीक, ठीक भैया। अब हम समझ पाए तोहार भसवे पढ़ के। Yes, yes, yes. अच्छा, अच्छा, अच्छा। No, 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 no. ठीक, ठीक, ठीक। अब काका से मिली थे ना। भैया जयराम। भैया जयराम, भैया जयराम। अरे भाई, माने कोई की लड़के के पठे रहो, पढ़ के पास। भैया हमसे मिला, वो तो इंग्लिश में बात करते, देखाओ का बा, यस, यस, नो, नो, दुइये सेकंड में बतिया बरुआए थे। भैया ऐसा ना है ना, जितना इंग्लिशिया पढ़े बा ना, कुल एकदम घोर के बस इकट्ठा करके ढकेल देता है। अच्छा। हाँ। अब की रुपया लगाए दिए। अरे भैया, गाड़ी बेचन है, हाँ। खेत बेचन है, तब वही लगे जाके हम पढ़ाए पाए नहीं, बाबू। पढ़े में तेज बा भैया। आओ बियाहो वही ऐसा है। ई मेहनत की हो भैया। अरे भैया, दुइये अक्षर पढ़ाए है यो का। हाँ। और तौने में सब परेशान है। गड़िया बेचो, वो 10 बिस्सा 1 बीघा खेत हटाओ, अनी वह दुइये अक्षर पढ़ावे। हाँ। नहीं, होशियार बा भैया। बस होशियार बा। जान लो भैया। हाँ। और अरे लड़को पहिले जर्मी करत रहा, हाँ। अब किया है, देखाओ कैसे नमस्ते। नमस्ते कह रहा और कौनो बात के तो का यस यस नो नो कहत है। हाँ। अब तो समझ में नहीं आवत है भैया। या विदेशी हुए वो। अच्छा, तो हम चलत है बाबू। अच्छा, ठीक। हाँ, हाँ। कौनो काम लागी तब आई। अरे, ठीक बा, ठीक। लड़कवा होशियार है बाबा। अब लड़कवा होशियार होइ गया ना, अब कहूँ देखे भैया, कहूँ बियाह हुआ, कहूँ होई। अरे, तो पढ़ी लिखी रहा है। भाई बउरहा तब तो तई बा, जब वो यस नो कुल जनता है। हाँ, अपना खर्चा किया ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। वो आई बा लड़कवा, उनका होशियार ये है। Yo, man. Come on. Stand up. Come in. Who are you? को हमरे समझ में ना आवत है, काव कहा जात है? Yes, yes. इस रोड किधर जाती? हमरे समझ में नाहीं आवत है, काव आप कहत हो? Yes, yes. Yes, yes. अच्छा हे, फलाने का लड़कवा पढ़ के आए बा, ओका हम बला के लेके आए थे। यहीं रुका जाए। Yes, yes. हाँ, हाँ, यहीं रुका जाए, हम आए थे। Yes, yes. हाँ, हाँ। यस नो झोंके रहा तो आपको समझ में नाहीं आवत है। ओके, ओके, यस, नो। अब तू अंग्रेज आए बा, हमरे समझ में नाहीं आवत, तू वो कुछ भाषा पूछत है। Yes, yes. This man is coming. Yes. अब हम समझिन पाए था आप सब बतुआए। Who are you? No, no. Yes. Yes, no. अंग्रेजवा सार मार के चला गया। अरे भैया, काहे तू अंग्रेजवा मार के गए? का भा? मार के गए? हाँ। जाने नाहीं काहे मारिस है? हाँ। वो कहत रहा कि इतना इंग्लिश तोरे जब आवत है, तो ये देहाती में का करत हो? चलो हम अमेरिका, अमेरिका। तब वहीं जाओ, हमार लाला, जाओ वहीं। का भैया? का भा? मने लड़कियों को हमरे मार के गा है, उ सार, ये, चल, कितना दूर बा यहाँ से अमेरिका? चलो, सारे मार के आई हम। चल, ये लागे। आज उन्हें मार के सुताए दे। अरे, बहुत दूर बा, चलो, अच्छा, झिनके से पूछो। नहीं, झिनका ना। अरे बाबू, कहाँ जात हो? जात है अमेरिका, कितना दूर बा है? अरे अब मार के चला आई था। हाँ, तू मार के गा। ना बाबू, ना जाओ, वहाँ बड़ा जौन है, नहीं, वो सारे इंग्लिश के मरवा मरी है, परेशान हो जाओ। वो कौन मार रहा इंग्लिश में यार? अब्बा ये देखा था, परी वही कुतरवा, भान ना, भान ना। रहे दो बाबू, ना जाओ, मान जाओ, मान जाओ। ना, हम जाब, जरूर जाब, हम मानब ना। भैया, रिसियाओ ना। मैं सब इंग्लिश पढ़े ना आई है। हाँ। और जाबो इंग्लिश में सारे मरिहे समझ ना। हाँ। सही कहा था, सही कहा था। अच्छा, चलो।